मिलन दास भैया। हाँ। खिचड़िया नचा के ले जाओ, दे आओ तेवरिया। अरे तो दे आइब ना, काहे इतना धाधा हो? अरे काल्हिन है, ले जाओ, दे आओ बाबू। तो दे आई थे और का? तो सामान पूरा फिक्स किया है? सब तैयार करे हैं। हम तो कहे ना बप्पा कि जैसे बुआ मर गए रही और फुफ्फा दूसर मेहरारू लेके आए तो उनके हियाँ ना तिवहारी उहारी दियो। ई काहे माना जान दो तो नहीं तो मने हम छोड़ दी तेवरिया के देब। नाहीं ठीक परत है, जाए तो हमरे शर्म लागत है। अब वो कहाँ उम्र दराज है, मेहरारू एकदम फिट लेके आए है। तो का भाई, एक्के जने है ना, तो ले जा, मतलब है कि नौटंकी करबो? चलो ठीक है, हमें का करे है, लाओ तो बिगाड़ू का बुलाई ली कि तो। बुलाई लियो, अकेले ना जाओ। हेलो, अरे बिगाड़ू, हमरे घरा चला आव तनी भर, नवा कपड़ा पहिर लियो। हाँ, आओ, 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 आओ थे यहीं पहुँच गए। हेलो, यहाँ पे पैसा है 1100 रुपया, और बुआ का अपने दे दियो का। तब 100 रुपया तो तेलवे डाले परी। हेलो, 200 और ले लियो। लाओ। जय राम काका। जय राम, जय राम। और का हाल है? बढ़िया है। और बिगाड़ू भैया? बहुत बढ़िया। का करे बुलाए हो? अरे वो बुआ हियाँ खिचड़ी ले जाए रहा, जे मर गई ना। हाँ। हमरे फुफ्फा रांड़ तो हो गए रहा। हाँ। तो दूसर मेहरारू लेके आए है। हाँ। तब वो ये सब भाई मानत जानत है तो कहते जाओ खिचड़िया दे आओ। जरूरी है, माने के चाहिए। हाँ, लेकिन वही हमरे बुआ जब से आई ही, कम उम्र कई ही। तो ई और कौन ठीक है रे, मजा मारा जाए। तब। हाँ। वह साड़ी नाहीं पहिरत ही। मैक्सी? सूट सलवार पहिरत ही। तो और फिट होई। अरे अब चलो, मतलब, लेकिन ज्यादा बदतमीजी ना करो। अब यही कुल तो तय तमाम कर लेबो। तब जाओ तब। हाँ, तो जाइत है। वो आधे कुल रखा है, उठा ले जाओ। हाँ, तो उठाए के लेके आओ भैरव ना मोटरसाइकिल। चलो, चलो, बैठो, लेके आई। लाओ। लाओ जल्दी। इतना ठंडी है, का बताई। बैठ, बैठ, बैठ। धरो। बीच में धरो। धरी थे। का हुआ चिरौंजी काका ई? ई अरे चावल का है। बताइए, इनके चले ना तो घरे उठाए के दे दिए। घरे उठाए के दे दिए, जैसे तू ही लाया रहा। एक चक्कर 1 किलो चाउर बेच के, हाँ। घर रिचार्ज कराई लिहन, मालिक बतवाए रहा तो 20 जूता मारी। हाँ। आप देखो पूरा दिया दिए थे। तब का करी? मोहात है ज्यादा। महाई ना तब का करी, तो इनका महाई। ले जाओ। ले जाए थे, धाथा ना बैठो। आराम से जाओ। चलो। बिगाड़ू। हाँ। पप्पा हमरे बौरान रहा थे यार। अरे अब नाहीं जाने। हाँ। सभे मोहात है। नाहीं तो जैसे अब मर गिर गई बुआ तब नाहीं दिया जाता तिवहारी उहारी, ठीक है? अरे तो फुफ्फा तो है, कौन खटका है? अब वो नहीं फुफ्फा के मोह के मारे तो हमरो ना जियरा मानत है, का करी? नहीं, नहीं, चलो, का करे के है, अपन खावा पिया जाई। तब? और बुआ से बोला चाला जाई। हाँ। और रात भर रहा जाई, सुबेरे लौटा जाई। तब? हाँ। लेकिन ये है, हमरे बुआ बहुत नीक लागत थी यार। अब की जो नौकी लाए हैं हो? हाँ, तब? हाँ। अरे, बहुत नीक थी, गजब का है। हाँ। तब? तब तो ठिकाए जाई भैया। हाँ। एक बात और कहबे रहन बिलांदा। का हो? कि अगर पैसा लिया हो तो ये दारू ले लो भैया, मार दी, ठंडी बहुत है हो। तब दारू पीबो? हाँ, तो पी ली तो ठंडिया छोड़ दिया। कहाँ ऐसे मिलत है? अरे हम जानित है। तब मार लियो ना। तू ही रुको, पैसा हमें दियो, हम ले आई। ठीक है, ठीक। हाँ, रोको ही। तब ये बताओ ये। हाँ। चिखना उखना तो हुए, मिलत होई कि नहीं? चिखना चलो पे आगे ढाबली पर ही कहूँ 5 रुपए नमकीन ले लिया जाए। ना तो वैसे कुल ना है, मारो यही पियो निकरो, ज्यादा टाइम ना है। तब चिखना होकर यहाँ ना मिली, खाली पन्नी वाला मिला था पुटकिया। लाओ तनी हम मार लियो। लाओ, पैसा वाला ले आई। देखो गिरे ना गठरिया। रुका रहो। पैसवा वही मैं कि दे दी। तब हो। 1100 कहीं ना, तो 501 दे दिया ना। एक पैक के दिया जात है, 500 दियो और 600 बगली आ लियो। पूछे थोड़ी आई है वहाँ की। जो खब्बल भर ले आओ, जाओ। हाँ, ठीक है। आई थे, यहीं रहो। हाँ, मैं यहीं लेके आओ। कहाँ रह गवा? मारे ठंडी में मरा जाई थे, आवत जल्दी मारी थे काक पैक तो अब्बे। बहुत देर लगाए दियो, कहाँ मिलत रहा हो? अरे, वो अंदरवा जाए पड़ा। अच्छा, लियो, अच्छा। लियो। तो ये कच्ची हुए हो? ये पन्याला हुआ जौन घरा जौन बनावत ही, वो डाल के हो। बा, हम जानी बस ब्लैक में मिलत है भाई। वो ऐसे साला नहीं मिलत है, आगे चले एक परी। एकर गंध नाई बहुत समझ में आवत है हमरे साला। ठंडिया छोड़ दी। हाँ। हाँ। ठंडिया ना लागे बस। चिकना हुआ तो तनी मजा आ जात। अब तब कहाँ चिखना पैदा कैली ऐसी भाई, बताओ। नोन वोन नाई धरे थी चाटली? नाई लेके आए, नोनवा तो नाई लाए, ना पता हो तो नोनवा ले आई। लाओ मारो वैसे। बहुत टाइट है भाई। बेका दुई ठो बचाए ले चली। हुआं पे लिया जाए। हाँ। खाना पानी खाए के बाद में मार दिया जाए। जान ना पावे कि का जाने रहे हो। हाँ। के जान पाई? मैं हमरे फुफ्फा बहुत खैताड़ आदमी। अच्छा, तो लड़के वाले हैं बुआ के? ना, अबहीं तुरंतै उहे लेके आए हैं। तुरंतै लेके आए? हाँ, मतलब नौकी का। अकई जो नहीं बुआ हमरे सगा है, उनके एक लड़का रहा, हाँ। वो है। और इनके अबहीं नाई भवा? अबहीं नाई भवा। अरे भाई, पारे सलिया तो लेके आए। तो बिल्कुल टर्रा होइहैं। अरे एकदम अबहीं जान लो कि का बताई तुम्हें, 17-18 साल के होइहैं। तो जैसे हमें तो चिन्हते नहीं। तुम्हें नाई चिन्हत ही, हमें तो चिन्हत ही। तो चुम्मा उम्मा मांगी तो बुरा ना मान। बा यार, ई कौन बात करत हो यार, बुआ से चुम्मा मांगे जाबो यार। ना, ई सब काम ना करो भाई। हम पी लिया बापा नंते वाला रहा मना हुए जौन की है यार। हाँ, चल। और का, चलो। नहीं लही तो देखा जाई। हाँ। मजा आइ गए। कि ना? हाँ, टाइट रहा मलवा भाई। माल तो बहुत टाइट रहा। हाँ। अब यह है कि जान ना पावे फुफ्फा हमरे बस। कोई नहीं जान पाई, तू चिंता ना करो, लड़बड़ाओ ना गाड़ी, ना एक्सीडेंट कर देबो, मार डरबो तू पहले। ना, जैसे कुछ लाग जात है ना, तो जैसे दो रुवट बिलगाए परत है। और तो ई गठरी तोहार बप्पा हतना कुल दे दिहिन कि फांसी लागत है हमें। पता नहीं कौन ऐसन चीज है कि हाँ। बुआ हमरे मर गई, तब वो है लल्लान रहा थे, घरा उठा के दे दिए पावे तो। अरे बैठत ना ताल बनत है भैया बिलान दास। हाँ, वो तो बात सही। का करबो, तो लई जाए के परी। तो दो ठो धरे हो ना? का हो? अरे पन्निया दो ठो तो वही है, सोच रहे ला रुक के मान लिया जाए। बे, पन्निया पी लिहन यार। हाँ। हाँ, बहुत ठंडी लाग रहा ना। हाँ। एका कहूँ बेच दो बिलान दास। बे यार, बेच दी मने ओका ले जाए के तब बेच दिया। बे, अभी का बतवात हो? तो हम ना जाब, हम उतार दे, हम पैदल घरे चला जाई। यह तहार उतीरा हमें ना नीक लागत है। कहूँ जाबो यार, पेलर दबा जात है। बे यार। गठरी इतना बड़ा गठरी बांध के धर देन। ले जाए परी बाबू। ना तब ले जाए परी तो काम करो, रोको तो बताई। यार करकच ना करो भाई, कहा ना तो रोको तो बताई। चलो बेच दी। हाँ, हलो तू अपन ले जाओ। नहीं मनबो? बेचबो तब। अब यार आए के यार मुहाना पे यार, तब बजाओ तो कि हम उतर के भाग जाबे। अब भैया देख लियो, हमार पेलहर अगर फूट जाए तो तू कामे ना आइबो। हम ई गठरी इतना बड़ा बांध के धइ दीनी, दता है अगवे, हम ना आई जाबे, तू आगे धइ लो जाओ। हम चलो बैठो यार, बेच दी था यार। वही दुकान पर ही आगे बेच लियो। चलो बैठो। हाँ, पी खाई लियो। और भाई हम सिगरेट के हमन लाग है, पान खाबे न किहन, ऐसे सुखे मुँह जाब हम हुआ दौरा। अरे तो पाओ तो भाई गांड मार लियो, बैठो, बैठो। हाँ, वही दुकान पर ही रोके वही। हम तुम्हें जहाँ तक आज तक ले गयन, जहाँ हम धोखा खायन। धोखा नहीं तभी गठरी मुठरी ले जाए को तो हमें ना बुलावा चुप रहो, बैठा रहो बस। हाँ। दिमाग खराब कर दियो यार, ये मेरे काम नाहीं करा जात है। यहीं आगे दुकान है, हम जानित है। दुकान, दुकान ना पियलो यार। और चलो वहीं बेच दियो और हमें खवाए पियाए दियो गुटखा उटखा और सिगरेट पियाए दियो, तब जाब, ना जाए जाब। पैसवा धरे रहन, ओमा मैं के खा लेतो, का काहे बेचवाए ई गठरिया बिचो मड़बंग दिया थे भाई, कपड़ा मैलान जात है। तू हमें बेइज्जत कराए तब छोड़बो, सही बताई। अब तो कहा तो वहीं बुआ उतर रही। बुआ तो हमरे कुछ कहो ना, ये का हम तुम्हें पहले बताई दी थे। मने तब तोहार बुआ हुआ, हमार बुआ नहीं हुआ। बुआ का कुछ कहबो तो हमसे तुमसे जाई बात बगद। का बगद जाई? ऐसा है, दिमाग खराब करे हो। हमसे कुछ मजाक करिहैं तो हम कहा। अब तोहरे बुआ हियाँ हम गए ना, तब तो ये कुल ना हम करे ना। तो हम रोके ना तुम्हें कि ना करो। तब तोहरे बुआ तोहरे घात थी एकदम गादुर घात। तब हमार बुआ जब हम ही गादुर हन तो हमार बुआ कहूँ कबूतर हो जइहैं। कबूतर हो जाए। तोहरे कसम से बताए थे नसलिए ऐसा है भाई। और तोहार बुआ तो कहा तो दूसर लाई ही। अच्छा देखो बुआ, बुआ ना पियलो। अब का बताई, बात ये न बेचही परी। यहीं रोको। हाँ, हाँ, रोकित। रोको, यहीं बेच दी, छुट्टी मिले। अरे अब उतरबू? दिमाग खराब किया। हाँ हो दुकानदार। दुकानदार करत है। दुकानदार। का भाई? हे, हे, गोहुआ ले लो भैया। गोहुआ? हाँ। लाओ। ले उठाओ। हम दारू पिए हैं यार, उठत ना है हमसे। कितना होई बाबू? 30 किलो है। ना, 30 ना है, ज्यादा रहा। कहाँ कटवा लगाए हो अपने? अरे हम निगहिया से ताड़ ली था कि कै किलो है। पुरान हो यार। तौलो हो का तौलो? तौला है। तो कै रुपया किलो लेत हो गौवा? 18 रुपया किलो। कै रुपया भवा? रुक जाओ जी। 540। भले से पिए हैं, लेकिन ई जुअल लीत है हम। अरे 18 तिया कै हुआ थे रे? 54। एक जीरो बढ़ाई दियो, तो 540 ना हुई? हाँ, वो 540। लाओ पैसा। लाओ बाबू पैसा। रुक जाओ, काहे इतना जल्दी आ? या ले। हम्मे दियो पैसवा। ई का हो? 500 तू बाकी लिहो, कर्जा लिहा रहे हमसे। 40 रुपया बढ़ा और 40 रुपया के सिगरेट और पान का हो ले ली। अरे यार, ये हमें ना करो, पैसा लाओ तो तहरा दे दे बाद में ना। बाद में का दे देबो? तू बाद में दे पैबो? देखो, दुकानी झगड़ा ना करो, तोहरे जाए जहाँ झगड़ा करे को तहाँ करो। तो हमरे झगड़ा कैसे, मूड़ तोहार काहे पिरात है? तो हमरे दुकानी झगड़ा करे मिला अरे है? बाबू, ये हम ले जान अपने बुआ यहाँ खिचड़ी दिया है। हाँ। ये लायक जबरदस्ती तो बेचवाई दी ना, पैसा हमार लिहे लिया थी। तो हमार कर्जा रहे, ले ले दारू पिए रहे, तो हम काहे ना ले ली दाऊ पाए तब? ठीक है। 40 रुपया के ले लो ना तो कुछ ना खाओ पियो, यहाँ लाओ, पैसा लाओ। हले पैसा ले लो, 10 रुपया हमें घुमाए दो, हम जाई थे अपने घरे, जाओ तू बोल। अरे तो कहाँ फिर यार, तू कहा तो घरे जाई थे, तो हम अकेले कैसे जाई अब? तब खवैबो पियबो तब जाब, ना जाब। तो काव खाबे सारे, ते का बताओ? हम सिगरेट पियब और वो गुटखा खाबे, कमला पसंद। ले आओ भैया, दुई ठो तो, दुई ठो ले आओ, दुई ठो कमला, दुई ठो सिगरेट ले आओ। और सारे फारे ना करा करो बिलानदास। हम तुम्हें बाद में बताई। का बाद में? हाँ। बताइबो? जौन बताओ के बताई दिहो। हाँ। दिमाग खराब लाओ हो। लाओ हो, लाओ हो। फिर एक पहुंच जाए तो ढीढ़ा ना आए है। हेलो बाबू। तोहरे कामे जाइत है, हमरे कामे तो नाहीं जात हो। लबर लबर पिए ले हो। हियाँ लाओ मचिसिया। अब जो कहूँ हुआँ जाए का बदतमीजी करे हो भाई, तो हमसे बुरा होई ना है। अब बुआ हुआँ अंचक पंचा चाहे जौन कहा कुछ ना बोली। नहीं तो हम बोलब ना, तोहर हम हो बोलब। चिरौजी हमार काका हो तो बुआ भाई हमार। लाई के तू का पछताइत है हम, इससे अच्छा ट्यूब से बांध के अकेल चला आइत हम। तो हम कहना कि हमें बुलाए लियो, ठंडी हम मार डारे हो, अब भाई ठंडी लग जाए तो हमार मेहरुआ का करी? है ना हम? तोहरे सब लइ जात हो खिचड़ी और बियर जा रहे हो, हुआँ जाबो कि नहीं जाबो? अब का बताई बाबू, हमरे पप्पा दीना कि ले जाओ बुआ खेदे आओ, यक्के बुआ ही। ए लाए पूरा यार बेचवाए दीन यार। तो तू ही मुँह मुता जाबो? अब कौनो मेर जाए को हमें हैंडल करे पड़ी। धो दे, तू चुप रहो, जाओ अपन काम करो, फाजिल बात ना करो देखो, ऐसा है। हाँ। धो दे, दे तो कहो ना। गादुर घट अपना ओका नाई देखत है, दूसरे का बहुत बतावत है। देखत अरे है। तो गादुर तो ठीक है, तनिया देखो। अरे तो तनिया का, तनिया तो बहुत जन के निकरा रहा। तोरे का थोड़े कि हुआँ उल्टा लटक के चाटी। मुँह से खाई, मुँह से खाई। हाँ, वही कहा जा रहे हैं। जाने मिलान दास, ई तनिया कितना दुख धा दिया था। अगर अब कहूँ के बोले लेट जाइए ना, तो गोड़े को दबाओ तो यार, यहाँ डप दे, वहाँ डप दे, ऐसे ऐसे ढकिया गत होत होई। आने का ना कहो तू, अब तहार कौन हाल हुआ था? चाहे जय साइफल लगा दो, तब वो नहीं बिलगात हो कि कहाँ हो। साइफल लगा दो। तब? मेहरारू ऐसे मोमबत्ती लेके हियरत होई, कहाँ गए? तोरे सब मेहरारू हमार देखो, आंधर नाई। हे दुकानदार, जान पाओ? दिमाग हमार बहुत खराब है, तू ना कुछ कहो, वैसे हम पगलान हन। अब हम जाब कौन जवाब दे अपने फुफ्फा से? मने अइहे पूछे तोर दादा कि दिहिन कि नाहीं दिहिन? हाँ, ना पूछे तब मने बेच दियो सार, हमार पैसा तू काहे ले लियो? अरे काहे ना ले ली? हुआँ चले है तो पूछिए नहीं, काव लेके आयो? काव लेके का? तब? ये बताओ। हाँ, बताओ। नाते बाते में अगर कोई खिचड़ी लेके जात है त्योहारी दिए, तो घर के आदमी जात है पूछे कि काव काव लावा रहा लड़कवा? तो ये बताओ। हाँ। पूछी है नहीं? का पूछे है? बुआ ओकर पूछी है नहीं? पूछी है, तोहरे दिमाग में भूसा भरा है, दुई पैसा कक्किल ना है तोहरे। ई साला बहुत हरामी है, का लायक हम पियाए के लूट ले तो है। फाजिल बात तू ना बोलो, तू के हो बीचों बोला वाले टिपिर टिपिर काटे हो? लाड़े पर हम बोलबे न करो। हाँ, साला हुआ ना बोलो। खर्चा करवाए दीस, अब 500 रुपया बचा है, वो 500 रुपया ले जाके महारेब दी। दिना भर कहूँ ईंटा गारा दीत, कहूँ गन्ना छोलित ना, तो 200 रुपया पाए। सत्यार दौड़ाए हो। पैसा हमार दे दे। काहे दे दी पैसा तो? लेके पियो रहो तो नीक लग रहा है। अब देख दें गाड़ फाटत है। अच्छा चलो, चलित है बाबू, प्रणाम। प्रणाम, जाओ, जाओ। आओ। ई पड़वा राम कौन नमस्ते हो रे? मचिसिया लाओ, हुआँ मचिसिया। पड़वा राम नाहीं कहने, पड़राम कहन है। लाओ कमलवा। अब घरे जाब अब्बे, और हाथे में जल लइके कसम खाइ लियब। का? कि तुहें कहूँ ना लइके जाबे अब जिंदगी में। हमें बुलाओ चाहे ना बुलाओ, हमरे औनात बात है, हम चला जावा करब जहाँ जाए के होई। बैठो, बैठो, बैठो। इतना दिन होइगा नाय नहाए, लागत है कि आज खिचड़ी में नहाए परी काल। यह घरा हुए हो? का हाल है भैया? बढ़िया है, बढ़िया है। ए बप्पा, भैया के साथ तू ढड्ढू बानर आए है। अरे ढड्ढू यही कहाँ है? आओ भैया, आओ, बैठो, बैठो। ढड्ढू नाय हुए। हाँ। हाँ। क्या का ढड्ढू कही हो? अरे वो कुछ ना, ऐसे कही। बैठो, बुरा ना मानो, बैठो। अरे लड़के लोहरी के बात। आओ, आओ, आओ। फुफ्फा नमस्ते। खुश रहो, खुश रहो। पाए लागी बुआ। खुश रहो भैया। खुश रहो। बुआ पार लागी। खुश रहो, खुश रहो। अब ये का यार, इनसे ज्यादा उम्र के तो मैं है, और पैलगी करत है। नहीं तो पदा। बैठ जाओ। पदा बड़ा है। ए, हमार कुछ दारू का गंधा है। हमार बुआ। हाँ। हम पिए हैं। पिए हो? हाँ। तो पिए री बिलान दसवा? नाही फुफ्फा, मने हम कुल प्रस्तुत हम कहीं पियाई दियो तो पियाई। और भौजी, भौजी ठीक है? हाँ, सब ठीक है, सब ठीक है। जा रे, चाय बनवा, जा चाय बनवा। ना, चाय हम ना पीबे, बिगाड़ू पिए को तो पी लिया। चाय पे पैसा खराब कर भाई। तो भाई दरुइया ये पिए है ना, तू तो पी लो चाहो। ना, चाहवा हम ना पिए फुफ्फा, चाहवा। वाह, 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 पिए है, इनसे कहाँ मेट खाए जाए? ई दरुहा सब एक साथे ना आवा करो, नहीं कहूँ लड़ भिड़ जाबो तो मरी मराई जाबो। अरे बे फुफ्फा ना कहो, अब ठंडी इतना रहा, और हम कहीं तो बेवड़ा के साथे रहबो तो बेवड़ा हो जाओ, बाबू बुरा ना माने। सही कहा। हाँ। मगर अब ना आइडिया राम। सुनो, एक काम करी। देखा दरुइया पिए। वो बुआ कहीं वो जौन पैसा दीन ओका दे दी। अच्छा, चले के होई तब दे दिए कि धांधा ही पहले। हाँ। रतिया रुके के तब खाओ। हाँ, तब खाओ, तब रुको बाबू, अपने घर समझो, कौन दिक्कत वो तो है? अपन घर को बैठो। तो और घर का हाल चाल बताओ। और सब बढ़िया। ए बाबू, थोड़ा वैसे बैठो, गंधा है बहुत। हाँ, बहुत। ए भैया, ए, तो तू एका चिंपांजी का करे लिहायो? ई नवा नवा बात कुल का कहत है भाई? मुरहा है बचपन से। ना। हाँ, जैसे ढड्ढू बानर कही। यार, थोड़ा थोड़ा तहार सकलिया बुरा ना मानो, एनाकोंडा से मिलत बाटे। ई का हो एनाकोंडा हो? ना जनते तब ना पूछा करो। ये सारे तब कसरतवा करे के तब यही का करे करत थी रे? यार, वैसे सारे। अब दिखाई नहीं हो सबका। बैठ, बैठ। बेवड़ा मने इनका का कुल हाँ, वही बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा भैया। तो बाबू, ये तो मदरिया में ऐसे बनरौन का बैठा हो गया था। हाँ, वो रहा था। खिचड़िया कलिया है तो लाए ना, कुछ मोटरसाइकिल दिखात नहीं है। हाँ। खिचड़िया? सीधा किसान से हर साल ये तो लावत रहे हो। हाँ, हाँ, लावत रहे। तार बप्पा नहीं क्या रे? गोहा कम रहा। बोए दिहिन। बप्पा कही और पैसा ना दे दिहिन, पैसा। कि जैसे आपकी पैसा दे दिहो। हाँ। अच्छा। हाँ, गोहूँ के पैदावारी नाई भवा, हाँ। ना चाउर के अब भाई भवा। इतना तो तुमसे कह रहे कि बहुत पैदा भा है, कुल फिट फिट। हाँ, फोन तो बाबू यही बता रहे कि मारे गोहूँ गांजा और बेचे वाले रहे, बताओ। हाँ। बप्पा हमरे हरामी है, वो मुँह मुँह तुमसे बतवाए दिए थे, अब दिया नाई चाहत है भाई। कहत रहे कि 3 कुंटल बेचबे हन गोहुआ। हाँ। कहने रहे थे ना। तब वही तब। बात तो नहीं। तब अच्छा। कहा हुआ है परपंच किया हो, हे कर्जा वर्जा है तो है सबके। नहीं, जैसे पूछ रहे, तब खिचड़ी दिने आयो रहा है, अभी कल ही खिचड़ी। पैसा नहीं। फुफ्फा हो। कहा? ये बताओ, तो ये बुआ का कहाँ से लेके आए? जैसे रसिया से लाए हो कि इटली से लाए हो कि वेस्ट इंडीज से? वेस्ट इंडीज के तो नाम ना लियो भाई, एक तो वेस्ट इंडीज तो तू लेके आयो है। चुप रहो, फालतू बात ना करो तू, लबर लबर। तो और बुआ हाल चाल ठीक है? हाँ। अच्छा बाबू, एक ठो बात पूछे, बुरा तो नहीं मनबो? का? का बुरा माना? से अन्हेरी रात में तो बिल्कुल ना देखात हो ना। के? तू। नहीं। हमसे तुझसे का मतलब है? तुझसे का मतलब है भाई? फुफ्फा का है, तू चुप रहो। ए, पूछ लेंगे से। ना, मैं उठ के चला जाएंगे, बहुत खैताड़ आदमी है। चलो, चलो, ठीक है बाबू, गलती है। बुआ के बारे में बतवाओ, कुछ बुआ के बारे में बतवाओ। हाँ। बुआ से हाल चाल लेते हो ना? तब। लियो भैया, हाल चाल लेने का जाते हो? अच्छा, बुआ बहुत फिट थी हो, कैसे जोड़ी जम गए तोहरे दू जन के? अरे, अब वो जनते ना, ऊपर वाला जोड़ी बनावत है ना। ना, असल में तब की मर गई। हाँ। आ कई बुआ जिसका कही रही, इनके अम्मा। अच्छा, अच्छा। तब फुफ्फा कहिन कि ले आई एक ठो खाना वाना बनावे का। हाँ। ई सार खाना बनाए नहीं दे रहा, दिन भर मैच खेल रहा था। हाँ, तब मजबूरी में करे पड़ा बिहावा में। तब पठाई दे तो चली वैसे चलती बुआ बनाई है आज खा अरे पी जा। कहाँ पठाई दी भैया, दुनिया काम हमरे घरे रात बाटा तो कहाँ जाए? चल बुआ घरा। कहाँ भैया, बड़ा काम बा हमरे घरा। चलो घूम अरे, आओ तू। रात खती घूम आओ। तब? ई का हुआ, उपवासी बोलत हो? रात का हुए? अरे, अब रात जाए हो, काल चली आई। नाही, तो दिन दिन में जाई है ना? काहे रात हमको कुछ ले ली? नाही। सब अरे, बिना भेटा हम माखा हम, सबके बुआ आवत जात ही, ये उतई नाही एको तो चक्कर। गोबरा का लेके भेज देब ना, घुमा ले। नाही पठाई थी। हाँ। ऐसे आए ना तो अब लिए चली ना। हाँ। ना। नहीं बाबू। ई तो सब दारू शराब पिए, हम साथे ना भेजबे, विश्वास नाहीं होत। गड़िया ये चलइहैं, हाँ। और हम बीचों में बैठ जाबे, पीछे बैठ जाबे। चाहे हम पीछे बैठ जा। नहीं, पिछवा कौन दुविधा है? पिछवा नहीं ठिकाई तो तहार। काहे ना ठिकाई? ऐसा है। तही ताल कटबे। भैया देखो, जब इनका जाए क होई ना, तो अपने लड़का के साथे भेज देबे, घुमाए ले। नहीं, साथे चलो, हाथ जोड़ के। बप्पा कहे ना कि लइके आयो। हाँ। तो मिलाओ अपने बप्पा, बतवाए ली तो ना। बप्पा लगे का करे मिलाई फोन, जब वो कहीं ना तब शादी मोबाइल चलावत है, स्विच ऑफ रहत है। भाई, तो इनके सबके कहे भेज देबो, दारू पी के आए हुआ। अरे, तहार दिमाग खराब है, भेज दे भाई। तू सार चुप रह, तहार सौतेली अम्मा हुए भाई। सौतेली हो तो का से? मजा मारबो तोहरे सब हमरे समझवा? कौन? अब देखो तो कौन ई बदतमीज सार हरामी है जैसे हो। नहीं, कुछ उल्टवासी बोलत हो तोहरे सब। हाँ, देखते का उल्टवासी बोलत? नहीं, कुछ उल्टवासी यही बोलत है, करे। सार हमला के बोलत उल्टवासी। अरे फुफ्फा, तू बुरा मान गया? एक काम करो। हाँ। बुआ कैसे बैठा होते हैं, बतुआई है। हाँ, बतुआई ले। आओ, आओ, बैठो। हाँ, बुआ। का? ये कौन तेरा हुआ? अरे बैठाई दियो। कुछ पर्सनल बात कही ना। हाँ, हाँ। सुन ले, सुन ले बाबू, कहीं। बुआ आओ, बैठो यहीं बीच में। यार किनारे हो तू। तो बुआ पूड़ी उड़ी बना लेती हो? हाँ, कुल बना ली। तो आज बना के खवा दो मेरे सबका। आओ, ओ मुर्गा खात हो? नहीं, हमारे घर में मांस मछली केउ नहीं खाते। तब बताओ कैसे ठिकाई? ना ठिकाई। अरे तो हमरे तो खाई थे हो। हमरे तो खाई थे। तो खाया तो भैया जाओ होटल में खाया, हमारे घरे तो नहीं बनी, कहे तो हमें सब भगत बाटे। तो जैसे हंडी ले आओ, खुद ही दो बहरे हमरे बनाए के दो हाँ, रोड किनारे अपन बनाए खाए लो भैया। हमरे मुर्गा बनाए लिए, बुआ रोटियां बनाए दे हैं। बस। हाँ, रोटी अंदर से मिल जाए। हाँ, और चाउर बनाए दे हैं, हाँ। दे दे हैं, खाई लेते हैं। खाए लो, खाए लो। कहो वाला कहाँ हो? बोल लो। वो सरम ही वो बोला जाए और का? इनसे सबसे कब रुके तू कहो, जौन कहा थे वाला। रुके तो भाई कहबे ना करो कुछ। रुके कह दियो। मैं बात हूँ। तब का? रुक जा बाबू, ये बिछा के पूरे खटिया पर ले जाओ। हाँ, वो असल में रुकबे ना आए रहे, लेकिन अब कहा थे तो। तब रहा दो, रहा दो, जाबे करो तब, जब ना रुक जाओ। नहीं, हम तो रुकब भाई। रुका जाए। यही लेके बहुत दिन हो गए खाए नहीं मुर्गा उर्गा। हाँ। और खाए लिया आज। अब वो तो ही। हाँ। लेकिन उचित ना है, बना था मुर्गा मछली बनाए भाई। ये का? तो हम लोग हाँ। ये का? हाँ, तो ऐसे तड़के खाई। लागत है, सारे फिर खाए लागे। और रतिया के खाए पी लिए, अब बुआ बिछाए दे हैं, और वहीं वल्ली रहे, लोरी सुनइहैं, गाना वाना सुनइहैं, हमरे सोए जाओ। अब्बा वाला, अब्बा मार बैठा बब्बा। वो सारम तोहरे सब बोले, हमरे सब अंदर रहा जाई। हाँ। लड़का है ना, सबका लोरी सुना। बुआ इसी गोदना गोदाए। ए बाबू, यही के हाथ ना लगाओ ना, गुस्सा लाग जाए हमरे। यार ना है। अरे बुआ हुआ भैया, बुआ। अरे बुआ हो तो गोदी बैठा ले यार। तो सब नियत हमको हे बेकार। आखिर बुआ हुआ है, बुआ के लड़िका होई हमरे जान लियो। तब? तो कौन फर्क है, चाहे चौके बैठे, चाहे मुड़े बैठे, क्या फर्क है? लहसुन वहसुन तोहरे बुआ जात है। क्या लहसुन? अरे लहसुन खाए वाला भाई। अभी नहीं जाने, लहसुन प्याज हम नहीं जाने। इनके घरे में पूछे था। बुआ जाते इनके घरे। तब तो ये भौरे के अकेले भौर दिए थे ना दतवा। तब लाओ इन्हों के भौर दी जो परतिया पर आ जाए। भाई, लहसुन में भौरा रहे दतवा से। काहे भाई उल्टवासी बोलता, हम भगा दे मेरे पे लागत है। हाँ। भौरता भौरत ही आगे निकल आओ। तो हम ए, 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 काहे भौरी? तो जेकर बाजी भौर दी ना, सुना जी। तो बेड़ा पार है। जरा गोबर इनका सबका खेत में दिखाए। सुनो, अब यहाँ आओ, हमें बैठे दो इतनी। काहे दुविधा परी थे? अरे बैठे दो, हमें पर्सनल बुआ से बात करे का है। हाँ, ये इनका मुँह गन्हात बटुक धर करो। ये कच्ची। हाँ, तब तो। हमार नाई और मुँह हल्का हल्का हमको चखिया चढ़ा लागत। अब यहीं बैठे तो पता चल जाई। हाँ। आओ, लियो, बैठो, आओ। चला जा, सार लोग ना तो ई कौन यार, पप्पा बैठो, चलो। हे हरामी, सारे लड़के हो, कुल कहा थे ढड्ढू बानर आओ, ढड्ढू बानर आवा। अरे यार, समझा लो लड़कन का, ई कुल अरे ना बोलो रे। चला जा रे, भागो सारे। तो कहाँ ढड्ढू बानर है? तू ही कहा थे बाबू, बानर का दिखाई पर तो असल में लड़कवई जाना थे कि ढड्ढू बानर आवा। हाँ। हाँ। तो ढड्ढू के पूछ रहा था सारे, हमरे पूछ कहाँ है? हाँ, तो अरे तो दिन हुई ना। बिल्कुल उतना ना देखा, खाली मुँह तहार देखात है। हाँ। चुप रहो, अब सुनो। तब बुआ ऐसा है ना कि आओ चली। ये का भैया, हाथ काहे पकड़े बाबू? ये नहीं पिए है। यो सार पिए, आप तोरे बाप से बताए, रुक जाओ। नहीं फुफ्फा, ये सब दारू पी के हमरे घरे आए। ये पियत रहा तो ये कुल्ला मार लिया ना बस। तब सार काहे कहो, कहो मैंने कि नहीं पी बाटे हम दारू। तब अब का करी, झूठ बोले, पकड़ा तो हथवा काहे बुआ पकड़ा थी रे? अब हमार बुआ हुआ, चाहे हाथ पकड़ी, चाहे जौन करी, वो से का मतलब? तो तहार बुआ ना, हमरो बुआ हुआ। तो तहार हुआ तो तू ना छुओ ना। काहे ना छुओ? वो हमार सगे बुआ हुआ। तो हमरो सगे हुआ। अब मार जाबो, अब भूल जाबे कि बड़ा भाई हो। तू का लप लप करत हो, सार? दूर से बतुआओ। तो तहार सगे में हुआ सारे? तो सार सगे में रहो तो इज्जत लूट लेबो केहू के। तो तहार इज्जत पर ही झूलत है। ई सार बोलत है, हरदम 19 के रिचार्ज नहीं करब, रतिया में जोन मिलावत। रहा दो सब। हाँ, गुचुर गुचुर मोबाइल में जोन करत हो रतिया भर। रुआ सार कहीं नेट खत्म हो गया भैया, 19 के रिचार्ज कर दियो। तब तो सारी बर्बाद हो जात है। करब ना का बताई दिहिन ना, तू चुप्पे बैठा रहे। वैसे बुआ के मैक्सी बहुत फिट है दोस्त। तब। कहाँ से है? अरे जिंदगी में देखे हो कौनो चीज तब तो जनबो, मैक्सी ना आए हुए। ये हमारा तो गदोमड़ है का भैया? है ये कुछ है गदोमड़। हाँ, गदोमड़। ए बुआ, हाँ? तब जैसे हुआ तब अरे, हम पूछाई दियो। गुस्सा लागत जात हम तो सब बदतमीजी देखा जाए बाटे हम। हथवा पकड़त है ये लोग। तब कहिया भेजबो? के का? बुआ का। अब ये हाल तो हम बुआ का भेजबे तो अरे खिचड़ी है, बुआ का आजिन भेज दियो और तू चला आयो, खाई आयो ना, हाँ। वहू का लिहा आयो। और कहीं ना काका ना? हाँ, कहीं ना। अब आवे कोई तब हम सोच विचार के तब बताई। का बताइबो? तोहरे पप्पा से बतवाई ले तब तो बताई कि आवे के कि ना आवे के। तू आयो चाहे ना आयो, बुआ ले जाए लड़का लोहरे कहे हम ना आई थे, जब बाप वाला यहाँ तब जाबे हम। नहीं, नहीं, वस कुल बात ना रहे, बप्पा कहे ना। तो हम तो कहे ना कि ले आओ। तब? तो बप्पा तोहरे को जबान हमसे तो नहीं बताए भैया। अब हमसे कहे ना कि कह दो जैसे हम, जैसे हमरे बप्पा। जब मोबाइल उनके स्विच ऑफ है, तब कौन मैं तुझसे कह दी? असल में यहाँ नवा ही है, तो लई जाई गाँव गढ़ी वाले हमरे देख ले कि नौकी बुआ कैसे ही, इहो तो जरूरी है। अरे भैया, सभे देखे हैं तोहरे गौवा का, कौन मेर बतवात बाटे हो? तो चलबे ना रे बुआ। अरे का यार? बुआ से इतना बदतमीजी ना करो भाई, वो तार भौजी ना हुए, बुआ हुए। हाँ, बुआ होई तोहार। ते हमहू मजा ले ली, बुलंद से। हट सारे निकल, चुप। ई का बात हो? वो कुछ नहीं कहा, कारा मजाक ना करो। अच्छा, मजाक नहीं करे के चाहिए। हाँ, तब। तब भेज दियो, हे फुफ्फा, भेज दियो। नहीं भाई, घरे बहुत काम है भैया ना। नहीं, भेज दियो 2 दिन का। अरे, इनके नैहरे से फोन आवत है, वहूँ जाए पर इनका। नहीं, नैहरे नहीं ज्यादा जरूरी है। हाँ। तब जब रुपया दे के लाए तो नैहर क्या? कहाँ नैहरवा आयो? उल्टवा से ना बताओ। रुपया कहाँ बियाह सार के का? हाँ। बियाह करके लाए। कहाँ नैहरवा? हाँ? कहाँ? तुझे कौन मतलब, चाहे जहाँ हुए। तू हो जाबो, पहुँच कलकत्ता। कलकत्ता? तो लम्बे है रे। बहुत दूर है। हुआँ चलाए रहे। तो हुआँ मेहरारू ऐसे रहा थी टपा टपो? तब हाँ, एकदम हुआँ ऐसे तो रहा। खन्ने खा। खन्ने खा रहा। दो तीन ठो बहिन ही ना, हाँ। सब बढ़िया है। अब देखो, इनके सबका ई जैसे गुलाब के फूल के जरूरत ना, ई है गुलाब है आदमी। हाँ। वठवा है। तब? अरे वो गुलाब ना, लाली लगाए हैं। हाँ, हाँ, वो है। अच्छा, तब अब फुफ्फा चली थे, बहुत लेट होते, भेज दो, चली, ठंडी के महीना है। बाबू, नाही, जाओ, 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 जाओ। नाही, नाही, यस ना करो, कहो तो तोहार गोड़ पकड़ ली फुफ्फा, भेज दियो। जाए दो, तब कहा भेजना। अच्छा, ठीक है, ले जाओ भैया, लेकिन सौकेरे फिर छोड़ दो परसों। हाँ, वो सब तो ठीक है, जौन बुआ का पैसा देख ला रहे हो। पैसवा जौन कह रहे भैया, हाँ, पैसा कुछ पप्पा तोहरे बता रहे कि देहन बाप। अब बुआ जब चलते ही तब काल दी हो। घरे दे दे। नाही, का हो? तब बुआ ना जाई है। नाही, आखिर तर त्योहारी बुआ के हुआ, तब घरे चलत ही वहीं दे दिया भाई। तो फिर ना भेजबो का? हे हाँ? बिलास। फिर ना भेजबो? दे दे, कुल लालची है। दे दियो, जो तुहे पैसा उधार ले लियो, तुम दे दियो। तब हम अरे चलो, पैसा वाली बात छोड़ो हम पीछे बैठा। हाँ, उतना गया गुजरा ना है, इनके पैसा ना देबो तो कम होने चाहिए। हम दे दिया, तू पीछे बैठा। नहीं, चिल्लाओ ना फालतू में, हाँ। फुफ्फा हमरे भेज दे, वहीं पैसा दे दिया भाई। चलो ठीक है। चलो बुआ, चली। ठीक है। चलो। अरे परसों सौकेरे लाग छोड़ जाए बाबू। अरे तू अपने खुदे लिहायो ना, आइबो ना। हाँ, हम तो अइबे करब। तब चलो, आओ चली बुआ। हाँ। काने मार बैठ बप्पा। हरामी साले। 19 वाला ध्यान करो सार। लड़वा में न मरबो, लाड़े न मरबो। आओ बुआ। अब हिसाब से लेके जाओ हाँ, भैया। हिसाब से। हाँ। चलाओ बिगाड़ू, चलाओ। नहीं, तू फिर चला लिया, तू चलाओ। हम नहीं चलाई पाई भाई, तू चलाओ गाड़ी। अब लेके आए हो हमें लाद के। नहीं, तब तू अगर पिछवा बैठ लियो तो बुआ कैसे बीचे में बैठी? अब पैताल बैठी, हम दारू पिए हन तनी। हाँ, और भाई कहूँ गिर पड़ी। नहीं, तू समझा। हाथ गोड़ टूट जाए। बताई, वो सोचत है कि भाई पिछवा बैठा तो मजा मारा। नहीं, नहीं बाबू। ना, तभी ना हो सकल। चलाओ गाड़ी। हाँ। नहीं, तब धोखा हो जाए। नहीं, चलाओ तो बताई। लड़ भिड़ जाबो, हम ना चलाए। आओ बुआ, तू बैठो, हियाँ आओ बताई, हियाँ आओ बैठो बुआ, तू बैठो, चलो। चलो बैठो। चलाओ। वाह भाई, चलाई है, चलो, नहीं, चलो। तू चलाओ, हम ना चलाए। गाड़ी तुहे चलावे पड़ी का बताई दी। गाड़ी तुहे चलावे पड़ी बिलांदा, पीछे बैठब हम। तो यही मेर ना होई पाई। तब तू तो पैदल हम बोक लेके जाई था। हम पैदल कौन में रही बता? चाहे जौन में लेके। ना, ना, ना। कहीं चला ले, काहे में? काहे चला ले रे हम? काला, काला, दारू रुपया हम कौन आओ बैठो, बैठो बुआ। ये का यार? अरे तो बैठे पहले तो बुआ। झटका का? पहले उन्हें चला जो कि पहले न बैठे। चलाओ रे। हाँ। हम नहीं चला। तो सब इसे चला जाओ ना, मारा मुंह मार पहला के छले दी, तो हमसे बदतमीजी तो सब चल, चल, भाग, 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 भाग। अब जाबे नहीं कर। चल, चल, बैठ, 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 बैठ। ये लाग रहे हो? तू लाग रहे हो, चल, बैठ, बैठ। बेइज्जत करवाए। पप्पा के लगे फोन करके सारा करतूत तोहरे सबका बताई सार हम। बैठ, बैठ। बेइज्जत कराए दियो। अब चलाओ, वो भी तो रात को नहीं देखो ना। तब। चल, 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 निकल, चल। चल। काला, काला कौआ का सार। कोयला खान है। कोयला खान है, जहाँ जो है, सारे उधर कुल से का मतलब? ये सब खाने चला जा, वो सार। वो एक चुम्मा दे दियो। सारे हरामी हैं, इनके साथ हरामी सारे। रुक जा, इनके बाप के लगे फोन मिलाई थे हम ना। हाँ, लगा के बताओ। देखो, फोन पकड़ ली, सार का मोबाइल स्विच ऑफ है। झूठ बोला था। हेलो, जय राम जी। अरे भैया, तहार लड़का आए रहे, एक जने और केउ रहे करिया करिया। अब वो सब आए रहे, बहुत बदतमीजी किहीं, दारू शराब पिए रहे भैया। नाहीं कुछ नाहीं, सीधा पानी कुछ नाहीं लिहा रहे। कह रहे गोहुँवे कि हमरे नाहीं रहा। हाँ? तब भैया जब घर लेके निकसे तो रस्ता में गोहूँ बेच लेने, लेकिन अब इतना बदतमीजी कइ दिहिन, नाक कटाइ दिहिन पूरे गाँव में हमार। वह सार हरामी रहा जौन ओकरे सथवा रहा। वह जौन कोइलहवा रहा भैया, ज्यादा बदतमीजी वो करत रहा, और ये दारू पिए रहे दोनों जने, बहुत बदतमीजी कीन्ही बुआ के साथे अपने। अरे मुँहा पर भैंसी चमड़ा लगवाए रहा। अब बताइ दियो कि हमरे मुहारे देखाई ना परिहो, कहियो टाइम निकाल के हम तोहरे घरे अइबे। ठीक है बाबू? ठीक है, ठीक। हाँ, मारो चाहे पीटो, हम ना जाए, तो गए अब्बे, थोड़ी देर भवा भगाई दिया नहीं। ठीक है, ठीक। सिधवा दिहिन रहा? कहाँ सिधवा घरा से लेके आए रहे, कुल रस्ता में बेच लिहिन, कहा रे भाई, आधा बोरा दिया रहे ना। ये तो ना हरामी। हाँ। तब सारे हरामी। चलो, चलो, अब बेच के खा ले।